जिंदगी है मगर पराई है, जिंदगी है मगर पराई है। लोग कांटों से मार खाते हैं, हमने फूलों से मार खाई है। जिंदगी है मगर पराई है। हम सब जानित है, हम सब जानित है, वही पुरबहिया का याद कई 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 तू गाना गावत हऊ। जाओ मोटकनो, कौनो गत मा न तू छुट्टी देबू। सत्तियार बैठा रहउ तो कहबू सत्तियारे बैठा हउ, कुछु करत रहउ तो कहबू ई काव करत हउ, अउ गाना गावउ तो कहबू गाना उनके याद मा गावत हउ। तोहरन का ई झगड़ा देख के हम शादी करे का इरादा बदल दिहन। हे भइया, मानव अउ चाहे ना मानव, शादी अइसन लड्डू है ना कि खाबो तो पछताबो अउ ना खाबो तबो पछताबो। तो यसे अच्छा है ना कि खाइन के पछताओ। ठीक है कहो बड़के बप्पा। अउ रही बात झगड़ा के, तो झगड़ा तो हुआ जावा करत है। पति अउ पत्नी गिरहस्ती के रथ के पहिया हुए। घर के काम काज ना दूनो जन का मिल बांट के करे के चाही, तो झगड़ा कब्बो हुअबे न करे, जैसे हम करीत है। कैसे, कुछ बताओ डिटेल मा। तो सुनो, सबेरे सबेरे हम चाय बनाई लीत है, तोहार बड़की अम्मा पी लियत हिन। अउ ओकरे बाद हम सब्जी काट लीत है, तब तक तोहरे बड़की अम्मा नहाए धोए के तैयार होई के लिपस्टिक उपिस्टिक लगाई लियत ही। अच्छा। फिर हम खाना वाना बनाई के चौराहे पे चला जाइत है, अउ वह खाए वाए के आपन बढ़िया से सोई जात ही। ऐसे मिल बांट के काम बूत कई लिए के चाही, तो पति पत्नी में झगड़वे न होए कब्बो। अच्छा बड़के बप्पा, तब्बे तो वैसा ही तो झगड़ा नाहीं हुआ तोहरे दूनो जने मा। बहुत अद्भुत ज्ञान दिहो बड़के बप्पा, सुने वाले धन्य होई गए। अब 8 बज गए हैं, अबहीं खाना वाना नाहीं बनाए हउ। घाम देखो मूड़े पे चढ़ा आवत है, इतना जोर के घाम हुअत है। हम्मे तो लागत है ना कि सूर्य देवता ई ठान लिहिन है कि सबके चेहरा सबके आधार कार्ड से मिलाइन के दम लेबै। झिनकू के बप्पा, ई बताओ, हमार जन्मदिन आवत है, हमरे जन्मदिन पर कवन गिफ्ट देबो? ऐसन गिफ्ट देबै ना झिनकू क अम्मा कि तू जिंदगी भर याद रखबू। अच्छा, ऐसन कवन गिफ्ट देबो झिनकू के बप्पा? बड़के बप्पा तलाक दिए के बात करत है बड़की अम्मा, उहे ऐसन गिफ्ट है कि तू भुलाबू नाई जिंदगी मा। कौने जन्म के बदला लियत है ससुर? अरे हम ई कुल नाई कहन है झिनकू क अम्मा, ई खाली झगड़ा लगावत है। तोहार जबान बहुत बढ़ गए है, केहू कुछ अगर बताई दिए तो कहबू कलुआ झगड़ा लगावत है, सुखे भइया झगड़ा लगावत है। तू ऐसा ही तो बहुत बढ़ा जात हौ। देखो, देखो बड़के बप्पा, आदमी खाली शादी के पहिले तक शेर रहत है, बाद में उ बिलार होइ जात है। गलत है, बिल्कुल गलत है। आदमी शादी के पहिले भी शेर रहत है और शादी के बाद भी शेर रहत है। शेर तो शेर ही रही ना, बस फर्क सिर्फ इतने होत है कि शादी के बाद वहाँ पर दुर्गा बैठ जात ही। सही कहो बड़के बप्पा, अउ गाँव महिया इतना खतरनाक खतरनाक मनई होत हैं, शादी करावे के बाद आशीर्वाद दी हैं कि सदा सुखी रहो। देखो, मनई के जीवन मा तो उतार चढ़ाव लाग रहत है। हमें झगड़ा, मारपीट, खून खच्चर, गोला बारूद कौनो चीज से डर नाई लागत है। खाली बड़की अम्मा से डरात हो का? नाही यार, हम डराइत है कि कहूँ हमार मोबाइलिया न छोड़ लियाए, नाई तो आधा तो हम वैसे मर जाब। हाँ? अच्छा झिनकू के बप्पा, मोबाइलिया के नौवा लिहो तो हमरे हुआ आई गए। हमार बर्थडे आवत है तो हम्मे खरती साड़ी बुक कई दियो अमेजन से। जैसे तोहार देहिया है मोट के धुनकी घत, वैसे तोहार दिमगवो होई गए है। देखो, मंगावो चाहे ना मंगावो, लेकिन जहर तो बोलेउ ना। जहर नाई बोलित है, वका अम्मा जान नाई, एमाजान कहत हिन। मने गंवार हई हम कि तू? समझदार के लिए इशारा काफी हुअत है। हम्मे तो बड़की अम्मा के बतिया पर हंसी आवत है। वाह लियो, सुखो काका आई गए। आई न जाए तब का करें, मने गौवा के कुल कुकुरवे चला जाए परदेस, तो गौवा में पतरिया के चाटी? दिमाग तो खराब न किहो बनवारी भइया। हइये नाई है तोरे तो खराब का होई? अरे पहिले सुन लियो यार, तोहरन के अंतही चालू होइ जात है। कल्हिया लाइट चला गए तो बड़के बप्पा कहिन पंखवा चालू कइ दियो, तो बड़की अम्मा कहिन पगलाइ गए हो, पंखवा चालू कइ दियब तो मोमबत्तिया नाई बुझाई जाई। और लाइट रहबे ना करा, ये है तो। हाँ, जिंदगी में पहली बार सही सही पकड़े है सुखे काका। अरे, ई तो कुछुवै नाई हुए यार, छोटा बम से बड़ा धमाका हम्मै करे का आवत है। अच्छा? कल्हिया भौजी गए रही पुरुब डिहवा पे, घुरचाहे मर गए रहे, तो कहिन जाई देख आई। तो जब गइन देखे, तो घुरचाहे के मेहरारू से कहिन, "का हो दीदी, अबहीं तो बेचारू ठीक ठाक रहे, ई अचानक में का होई गवा अन्नै?" हाँ, तब और का, ठीकै कहिन। तो घुरचाहे के मेहरारू कहिन कि काव बताई बहिनी, सबेरवा जागिन, फिरत भए, गइन नहाइन धोइन, आइन पानी वानी पीन, और चहवा जैसे बनाई के दिहन, चहवा पीन, जैसे खतम होई गए। ए हमार जिज्जी। आहा, बड़ी दुख के बात है। भौजियो बड़ी दुखी होई गइन, कहिन कि का करबो दीदी, यही से दुनिया हारा है। लेकिन एक काम करो, जवन चाय पत्तिया डारिउ रहा, वही महकी चार चिम्मच हमहू का दइ दियो। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। का रे सारे, तोका हम गादुर नजर आइत है? हमरे सकलिया पे चूतिया लिखा है? तै हम्मै बताई दिहे नीक किहे, हम आज के बाद चाहवै नाई पीबै। उहै तो हम चाहित है, तू घरे चाह पीबो नाई, तब्बे हमार जुगाड़ लागी। गलत ना क्यों सोचेव, हम चाहे क बात करित है। झिनकू कम्मा, तू मुँहा ऐसे बनाए रहत हो तो पता नाई कान काहे हमरे डर लागत है। ई भौजी के खौफ हुए बनवारी भइया, उ तो बियहवे हुअत मा बताए दिहिन रहा तोहरे बूढ़ा। ढुरकुल्ली पूछिन कि अम्मा हो, दीदी काहे रुअवत ही? ढुरकुल्ली, झिनकुआ के मामा तो? हाँ, हाँ, वनही। तो पूछिन अपने अम्मा से कि अम्मा हो, दीदी काहे रुअवत ही? तो भौजी के अम्मा कहिन कि भइया हो, दीदी तोहरे तो खाली अपने मोहारे तक रोइहैं, और जीजा तोहरे जिंदगी भर रोइहैं। तू सरऊ सबके भविष्य बतावत हौ, और तोहरे भविष्य के कौनो अतै पता नाई है। तू सरऊ दूसरे के ऊपर उंगली बहुत उठावत हौ, अपने गिरवान मा झांक के नाई देखत हौ। वही दिन चौराहे पहिया एक ठो लड़की देख के कहिन, "तुझे पाने के लिए कुछ भी कर सकता हूँ, तेरे प्यार में जी और मर सकता हूँ। फिर भी तू नहीं मिली तो कोई गम नहीं, फिर भी तू नहीं मिली तो कोई गम नहीं, ये फार्मूला दूसरे पे भी ट्राई कर सकता हूँ।" अच्छा, फिर? फिर का? लह चप्पल है चप्पल, लह जूता है जूता, लह लात है लात, मुँहा लाल होई गए सरऊ के। और गाँव मा आए, जब गाँव वाले पूछे लागे तो कहिन लूह लाग गए है, यही के नाता चेहरवा लाल होई गए है। कहू तो तोहरो बताई दी। बताओ सुखे भइया। भौजी, इनके शायरी कुछ यह मेर रहा। धोखा मिला जब प्यार में, जिंदगी में उदासी छा गई। धोखा मिला जब प्यार में, जिंदगी में उदासी छा गई। सोचा था छोड़ देंगे इस राह को, कमबख्त फिर एक न्यू नंबर से मिस कॉल आ गई। अरे नाई, अरे नाई, झिनकू कम्मा, ई झूठै कहत है सारे, एकदम झूठै कहत है। भइया लोग, बाबू लोग, बहिनी लोग, वीडियो कस लाग कमेंट कइके जरूर बतावें, और वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक कइ दियो और वीडियो शेयर कइ दियो। और जे लोग अबहीं तक चैनल सब्सक्राइब ना किहे हुओ, वही लोग गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब कइ लियो। अब मिला जाई अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें।